देखत हा बादर घेरे चला आवत है, मोटकी दखिनहिया मर गइन का हुआँ लागत है। कब से बोझ लेके गइन दुइ जने, अबे आए नहीं पाइन, का जनी का करे लागन। घरे पहुँच जाती ना, आवे के मार नहीं कहतन हमके। छिन भर में बादर हो जात है, छिन भर में घाम हो जात है। ई का जनी का भगवान लगाए हैं, लागत है अबकी मनई के फसल काटे ना देइहैं। 6 महीना से मनई इंतजार करत रहन है, कब फसल हो, कब ओका काट पीट के रखी घरे में, लेकिन जब फसल होइ गई तो काटे पीटे भगवान नहीं देत है। देखत हा कैसे गरजत है। दुइ चार दिन रुका रहा भगवान, सब मनई के फसल काटे द्या, नहीं सब मनई अबकी भूखा मर जइहैं, भूखा। ऐसे भगवान करिहैं तो सब मनई फसल काट ले दे, वही लागे बरसा भगवान, रोज गड़ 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 लाग रहा था। एक तो भगवान अपन प्रकोप रचाए हैं और दूसरे मोटकी हर एकदम से दिमाग हमार कचाए लेहे हैं। कब से गड़गड़ात हैं भगवान, जल्दी जल्दी इन्हें के ढोई ले जाई, नहीं तो बहिन भगवान बरसे लगिहैं तो सब भीग जाई। घरा पहुँच जाई तो पन्नी वन्नी डाल दे तो ठीक रही, और हियाँ सब भीग जाई, सब नाश हो जाई। 2 घंटा होइ गवा, इन्हन लागत है सोए लागिन का घरा में। इन्हीं के चली का जल्दी जल्दी ढोई ले, का जनी का करत यहाँ। मोटकी भैंसिया ते का करत रहे, इतनी देर से हमार ओरखत ओरखत आँखी पिराए लाग। का जनी का करत रहे, 2 घंटा एक बोझ ले जइहैं, त कब ढोई जाई बोझवा सब भैंसिया तू, जौन खाए खाए कोचा भया हा, काम करे मर जात ही। अरे अम्मा, हम आवत रहेन, हम आवत रहेन, ये बड़की जिज्जी कहेन कि चल तहीं से पकौड़ी बनाए खाए ले तो फिर चला जाए। पकौड़ी बनावे लागन फिर सब केहू खाए लागे दुन्नो जने, एक वजह से देर होइ गवा है। अरे अम्मा, ढोत ढोत हमरे लाग रहे भूख, और खाना पीना घरे में कुछ रहन नहीं। हम सोचिन तनी के पकौड़ी बनाए खाए ले, तो फिर भूखिया मिट जाए तो तबे ढोआई, नहीं भूख लाग रहे तो कहाँ से ढोआई? चलिन न पउबे तो फिर ढोब कैसे? अरे भैंसिया, तोहार तो हमेशा ढीढ़ ही नहीं भरात है, तोहार तो घरे पे मन लगा है, खाए पिए मन लगा रहत हमेशा। बुढ़ंचा राम इतना बड़ा बड़ा बोझ बांध रहे हैं, ले जात ले जात एकदम गोड़वा हमार कट जात, कट जैसे। मोटका का, मोटका तो मोट के हैं, दुमका दुमका चल देत ही, आ हम पातर के हम चले नहीं पाए, हम बड़े बड़े बोझ नहीं ले जाए पाए। जल्दी आ मोटकी, जल्दी जल्दी ढो ले, नहीं तो पानी देख गरजत है, कैसे गड़ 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 होता है। जल्दी आ, उठाए, जल्दी ले जाए बोझ ढो। हाँ अम्मा, जल्दी उठाओ, नहीं तो पानी गरजत है। देखत है लगा है गड़ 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 गड़। अरे राम रे, इतना बड़ा बोझ बांध दे, जैसे लागत है हमरे ऊपर पत्थर रख उठा है, पत्थर। बुढ़ंचौ राम मार बड़ा बड़ा बोझ बांध दे हैं, जैसे ढोए इनका है नहीं, ढोए तो हमका सबके है, एकदम लाद दे हैं, लाद एकदम। मन कहत है वही बुढ़िया के ऊपर पटक दे, पटक, अपना के ढोवे के नहीं है, ढोवे के तो हमका सबके है। रुक जा तो, रुक जा, बुढ़ंचौ के पटकिन देत इनके ऊपर। आए राम रे, अब जाए के तनी के हल्का भवा। अरे मोरे माई रे, अरे मोरे माई रे, मोटकी मारी डाइस, हमका मारी डाइस, बोझवा पटक देस हमरे ऊपर आई, मोटकी भतार काटी, हमका मारी डाइस, जल्दी हटाओ। बढ़िया भा, बढ़िया भा, जौन यहाँ ना बुढ़ंचौ राम बड़ा बड़ा बोझ बांध है ना, बढ़िया भा, इनके ऊपर बड़की जिज्जी फेंक दिन, बहुत अच्छा भा, बहुत अच्छा भा। इन बहुत यहाँ बहुत अपने आप का लगावत ही, ना तो जल्दी उठाए गई हैं बड़े बड़े बोझ हमका सबका, अपना को ढोवे के नहीं। चली हम बात बनाई ले कि हम नहीं फेंके, नहीं तो बुढ़ंची हमरे ऊपर गुस्साई जाए कि मोटकी फेंक दे, तो अपना उठाबो नहीं बा ललकी। जल्दी जाए उठाई दे, जब बात बन जाए हमार। बड़की जिज्जी, जल्दी उठाओ, जल्दी उठाओ, अम्मा दबान यहाँ। अरे ललकी, चुप रह, चुप रह, हमें ई जान जान के फेंके बुढ़ंची के ऊपर, जान जान के एकदम गरुआत रहा, एकदम धसी जात रहे हम, जैसे लाग कि गोड़वा हमार जमीनिया में जात है, इतना बड़ा बड़ा बोझ बांध दे रहनी। हम कहे इनके ऊपर फेंकब ना, तब इनका एहसास होई, तब एहसास होई कि इतना बड़ा बड़ा बोझ हम अबकी बार से बांध दे, अबकी बार से ना बांधब, तब एहसास होई इनका। अब मनई करिहन, मनई करिहन काटे बिने में, जौन सोचे थे दुइये मिला काट लेही ना ललकी तक नहीं, ललकी या मोटकी ना, अब मनई करिहन।